ए बहिनी, एक्कै दिन खनवा बनाएन करेन, कमवा करेन, कुल जान परत है बुखार चढ़ि आवा हमरे। हम तो जान परत है कइन न पउबे बहिनी, उठिन न पउबे खटिया पर से। अब का करी दादा? इन्हें दुन्हन मा से गोहराई के एक लाउते, एक गोली देती, तनिका कउनो दर्द वर्द के हुअत खाई लीत दादा। अब उन्हें तीन जनी से तो माँगिन नहीं सकित है। बहिनी का करी, इनके सबके जाति जौन हमार नरक है कि का कही हम। बिटिये आए, कुछ कहत बोलत तो बनत नहीं है। तनिका गोहराई देखो, बढ़िया नींद मा सोवत हैं दुनो जनी, कउनो इन्हें सबका फरके नहीं परे का है। ए फुलगेना, फुलगेनिया, हे बसंतिया, उठ रे, तनिका कउनो हम्मे दवाई वाई दे, हमरे मारे बुखार के चढ़ा है, लाओ जल्दी दे, नहीं तो सुबेरवा उठ ना पउबे, तब खाब पानी के बनाए फिर, आ तोहरे सब बनावे न जइहो, हम जानित है तोहे सबका ना। का अम्मा, राती मा जौन है तू गुहार लगाए, हमार तोहरे बुखार चढ़ गया, एक्कै दिन काम करेउ। का जनी कैसे कहत रहे, बरतियन के खाना बनाए खवाए दियात रहेन है। हाँ, नहीं तो अब चुपाई मार के सोए जाओ, अब सुबेरे बुखार उतर जाई, न उतरी तो अपन देखा जाई, सुबेरे दर दवाई दीन जाई। हम कहाँ जाई ढूँढ़े हियाँ दवाई तनी रात का। देखियो ललका जिज्जी, बूढ़ा का जब बनवत खवावत रहिन हमरे सब, तो मोटाई लाग रहा इनके, तो बिटियन के कहे अलग बनवाए खाए लागी हैं। एक्कै दिन कुल टहल करी, अपन देखो किस तबीयत खराब होई गए। अब बिटिया देखो सुनहिन वाली नहीं है। अब हुआ गए बूढ़ा का करे हमें सबका। देखत हो बहिनी, कैसे कानून बताए के हमरे बिटिया सोई गई, फिर लाए उनका गोहराई। देखी वहू का कहत हैं, लइहें दिया एक आध गोली वोली कि वैसे जौन है हमका रात भर पीहके परे दादा। ए बसंतिया, बसंतिया, हे बसंतिया, ला तनका कउनो गोली वोली दे दे बहिनी। अरे बहुत तेज बुखार चढ़ावत है हमरे, ला दे दे तू कउनो गोलिया, मार पूरी देहिया भर पिरात है हमार। जाओ अम्मा, तुहू जौन मेर है कि काव कहै। ई नहीं लाओ चुपाई मार के सोए जे, एक्कै दिन कुम काम का कई दिहू, मार तोहरे बुखारे चढ़ि गा। हाँ, सोवे नहीं देतू तुम सुख से। चाहे नैहरे रहा तो सोवे के ना मिले, ससुरे रहा तो हुआँ तो मान लियो सोवहिन का नहीं मिलत है। और जब नैहरे रहा तो तुमहू सुख से नहीं सोवे देतू कि लाओ सोवे दे बिटिया, या अपन सोवे आराम से। अरे कौनी मेर चुपाई मार के आँख मूंद के सोए जाओ, सुबेरे देखा जाई कुछ। अब यह जुनिया हम गोली वोली कुछ थोड़ा धरे हन, जौन तुमका लाए के दे देई। हम का जाना रहे तुम बीमार पड़ जइहे, नहीं पहले से डॉक्टर से लाग ले आई दवाई वाई हम, लेकिन हमका कौनो पता रहा। देखिए रे झिनकिया, हमका तो बड़ा मजा आवत है बूढ़ा की हालत देखी के। बहुत अपने बिटियन वाली करत रही, हमरे सब कुछ बोल दियात रही ना, तो हमका सबका बोलहिन नाई दियात रही, अपने बिटियन के ओरिया से लड़ लियात रही हमसे सबसे। अब देखो, तबीयत खराब है, बिटिया एक्को जौन है, सुनत नहीं है। देखो, बोल बोल के अपन फिर सोई गई चुपाई मारी के। अब पिहके बूढ़ा रात भर ऐसे। हियाँ तुम दोनों जनी का करत हो इतनी रात का? अरे बड़की जिज्जी, कुछ नहीं करत रहिन हियाँ हमें दोनों जनी। हमें दोनों जनी सोवत रहिन, बूढ़ा का आवाज सुनेन तो चली आएन, तो देखेन बूढ़ा के तबीयत खराब है। आ इनसे दोनों जनी से दवाई मांगत है, को जनी दियाता नहीं है उठ के, वह हमें सब खड़ी होके देखे लागिन रहे। अरे तबे दोनों जनी नहीं सुने, तू दू जनी देखत रहियो, त लौती अपन पैरासीटामोल एक गोली और पानी दे दियो होती, अपन खाई लेती बूढ़ा, पहुड़ती चुपाई मार के। तो तू जनी खड़ी होइके देखत हो तमाशा, यहू मेर कीन जात है कहूँ। देखा बहिनी, यह हुए, अपने दोनों बिटियन से कहेन सुनी नहीं है। देखत ही, अब का करी दादा, मारे हमरे बुखार के नींद आवत नहीं, पूरी देहिया हमार पिरात है। लेकिन एको बिटिया हमार उठ के गई नहीं कि लाओ जाई देखी कहूँ, वो दवाई ले आई दई दे आपन, एक ठो गोली खा लिए, माई परेशान है। सुबेरे उठ न पउबे तो इनके सबके मुँह में जूठा न लागी दादा, का कही हम अब। जा दोनों जनी राही मह से, मुँह बाए खड़ी हो जाउन। अब ज्यादा दिक्कत होइ जाई तो हमें सबके परेशानी होए, उनका बिटिया ना जइहें कहूँ कुछ करे, हमें सबका करे के परी। तब ये गोली दे दे आपन खा ले के जने आराम होइ जाए सुबेरे ले, नहीं तो फिर जायु आपन करियो जाए वही अस्पताल में सेवा पानी भर्ती करियो जाए, जैसे एकदम और बूढ़ा के तबीयत खराब भय रहा। हाँ बहिनी, का करी, अबहीं दे दिया तो ठीक है। अब उनके बिटिया नहीं सुनत है, बूढ़ा है, तब ऐसे देखतो तो नहीं बनत है कि बीमार रहे, पड़ी रहे, ऐसे पिहका करें, रात भर परेशान रहे, तो हमरे सब आराम से सोई, वह तो नहीं हो सकत है। भले या चाहे जौन करें हमरे सबके साथे। बूढ़ा, बूढ़ा, ले दवाइया ले आए ना, खा लिया अपन, आराम हो जाए रात भरे में फिर। नहीं ऐसे परेशान रही हो तुम फिर, और को तुम्हार सुने ना। हम परेशान रहबे चाहे जौन रहबे, तुमका का करे का है? तुम जाओ अपन दवाई लेके, हमका तोहार दवाई ना चाही। हमार चाहे जौन होए, तुहें उसे कोनो मतलब नहीं है। जा हियाँ से, हमें दवाई वाई नहीं चाही। तो सोचेन इतना देर से परेशान है, कहाँ रहती है, पिहकत है वहाँ खटिया परे परे, त लाओ जाए दे दी जाए दवाई। बिटिया एको नाई सुनी है। लेकिन देखो, जौन मनई कहत है कि घिउ दिए बाभन न रहे, वैसे बूढ़ा के हमरे हाल है। हम तो इनका तबीयत देखेन खराब है, तो हम कहन लाओ दे परेशान है। आ इनका देखो, कहत हमार दवाइया नहीं चाहिए, नहीं चाहिए तो ना लियो, का करे हमका? तो पिहकियो ना रात भर। ई जाने रहो, जो सुबेरवा ज्यादा तबीयत खराब होई, तो हमें सबके जनी किनारे ना उबई, बताए दी तो पहले न। देखियो ललका जिज्जी बूढ़ा का ऐंठन, देखियो कैसा ऐंठती हैं। देखो यह है, तबीयत खराब है, चिल्लाती रही है पहले दवाई दवाई, तब नहीं। अब जब बड़की जिज्जी लइके गई हैं दवाई दिए का, तब देखो कैसे रोब जनावत हैं, दवाइया न खइहैं। हम तो होइत वहीं धइका चली आइत, खाती चाहे न खाती आपन। हाँ, नहीं तो। देखत भइया बहिनी हो रे, देखो हमरे बूढ़ा का, केस परी हैं, तबियत खराब, बुखार चढ़ा है अच्छे का, लेकिन हम ले आएन दवइया तब ना खइहैं। अब्बे बिटियन से माँगत हैं, नाई दिहिन बिटिया, तो चुपाई मार के पहुड़ी रहि गई, उन्हें सबका कुछु नहीं बोल पाई हैं। अब हम्मे जौन है, देखो केस घुरकती हैं, हम दवाई लइके आएन इनके ताई, तो हम्मे घुरकती हैं ये। आओ, दे दे दवइया खाई ले, आ जाओ चुपाई मार के सो जाए। हियाँ हमरे मूड़े पे खड़ी होइके बरबर बरबर ना करो। हाँ, नहीं तो सुख से तुम सोवहू ना देहा, तोर तबियत खराब रहता, ओहू में तुम जौन है अइबू बरबर बरबर करे लगी हो। ई नहीं कि मनई तबियत खराब है तो चुपाई मार के ओका पहुड़ा रहा दी, आराम करे दी, सोवे दी। का कौन जरूरत है बूढ़ा तुम्हें कुछ बोले का है का? जौन मन कहे तुम्हार तौन करो। हम तो तुम्हार दुख तकलीफ देखे नहीं देखे रहि गए हमका, तो हम दवाई लइके चली आएन, यह हम गलती कइ दिहन। हमहू चुपाई मार के आपन काने में रुई लगाए के पहुड़ी रही, सोवा करी त आपन आराम से, चाहे रात में पिहकती, चाहे जौन मन कहा तौन करती, आपन का करे के रहा हमका।